जय राम, जय राम समधी जी। अरे जय राम का तेल ले, पहले ई बताओ, तू हमरे बिटिया के हाथ कैसे लगाए दोनों जने? इनके बिटिया के हल्का सा ऐसे जैसे चेचा दबावा गए, तैसे मरि गई। हेलो। हाँ, हेलो, नमस्कार समधी जी। नमस्कार, नमस्कार। और का हाल चाल है? हाल चाल तो बढ़िया है, लेकिन मोबाइलिया ई आपके लगा कैसे आइ गई? तो हमरे बिटिया के मोबाइल हुए। अच्छा, बिटियावा तोहरे हुए छाता के ऊपरा ही और हम निचवा हन, बाझा हन तय भर काम से। और हाल चाल कुल बहुत बढ़िया, बिटियावा चिंता करे बिना कौन काज है तुम्हें, जब हम हरे हइये हन। ओहो, बात तो भाई सही कहत हो, लेकिन देखो अब मुँह अलग है, बात के जैसे उनके अम्मा ज्यादा मुहान ही ना, तो बात करब जरूरी है, समझो बात का। अच्छा ठीक है, ठीक है, तो अब बाद में फोन लगायो, तब बात कराए, अबहीं तो बात ना हो पाई भाई। हो देखो, हो देखो, फोनवा काट दीन, देखो। हमें दाल में कुछ काला लागत है। हाँ? ना हो तो जाओ, चला जाओ, तनी देखियो का हाल चाल है बहिनी कहीं है। बा, दाल में काला वाला कुछ ना है। अब देखो, ऐसा है, घर के मोबाइल हुए, कब्बो वहीं लिए रहत ही, कब्बो वहीं लिए रहत है, कौनो चिंता के बात ना है। जाओ तू घर में जाओ, सुखी ही अपने घरे रहे बस, जाओ घर में। ठीक है। हम जाई थे चौराहा पे, हाँ। हैं, बड़की बिटियावा, बिटियावा वाले भए हैं। अगर सुतारे होती बिटियावा, तो पूरे घर का जीना नाय हराम किहे रहती। दिन भर उधुम बान जुअते रहती। इतनी खतरनाक का जनी। हे बुढ़ऊ, का हुआ? का धुन जोते रही था? अरे धुन नाय जोते रहत हूँ, मने चुपाई मार के जाओ, पान काम करो, हमसे जबान ना लड़ायो। अब मोबाइल हमार काहे फेंके रहे हो? अरे हम फेंके रहन, यहीं धरा रहा, तब उठा लिहे रहन। केकर फोन आ रहा? साले। हमरे पापा के फोन आ रहा, कहना बतायो। का मने जाई, हारन कनवा में लगा के बताई तुहैं? गोहरा ना दे चाही। कौन जरूरी रहा गोहरावे के? दिना भर जब बतुआते रहा थी, तो हम ही उठा लिहन, तो कौन इतना बड़ा पहाड़ टूट गया? आज के बाद हमार मोबाइल का हाथ लगायो ना। हाथ लगायो ना। हाँ। जैसे कैंची घर जबनिया चलत नहीं है, बहुत बुराई होई, बहुत बुराई होई जाई। कौन बुराई हुई, बताओ ई? सारी गलती वही हमरे मेहरवा बेटउआ का है। हाँ, तो अपने लड़का को समझा, हमें ना समझाओ। हाँ, आवे दो, आवे दो, आज गए हैं ससुर घूमे टहरे, आवे तो हम बताई वन है। आवे चाहे जाए। हाँ, हाँ, चलो तू हट जाओ हमरे बाई नजर के सामने से, हैं? अतना तेज घाम है कि खेतवा में एक मिनट ना रुक जात है। जौन रहा जौन मेढ़ डाँड़ कुल छाँट दिहन है, अब और कुछ ना हम देख पाई। आई गयो, आई गयो। का भाई? जाके अपने वही महारानी का समझा दो कि हमसे कतर कतर जबान ना लड़ावे। का भाई बतइबो, कुछ मध्यम बोलो, घमोसान है, अब दिमाग खराब करत हो। देखा, ऐसा है कि वके मोबाइल पे ओके नैहरवा के फोन आइ गए रहा, हाँ। हम उठाए लिहन, तो भाई कौन इतना बड़ा गलती कइ दिहन? गलती कौन कइ दिहो? बोल रही कुछ का? अरे बोल रही कि मने कपरवा पे चढ़ी जात रही, तनिक भर अगर टाइट बोले तो मार बैठती। मार बैठती? हाँ। ई फरुआ से बाल देवो न ज्यादा ओकरे। हाँ, जाके समझाए देवो न, न बहुते बुराई होइ जाए, हम रहा ना देब। अब उनके साथ साथ तुहू के घर से निकाल देब, न जाके समझाए देव। जाए का है, यहीं बलाई ते यहीं समझाई, देखी का कहा थी। यहीं लागे बला, बला। ए, हियाँ आओ, हियाँ आओ। वही सुनत है गुटुर गुटुर। का होइ गए? का होइ गए? हाँ। का बप्पा कहे? का कहे न? का कही है? हाँ। का कह रही, बताइबो कुछ? अरे, ई कहत रही कि कैसे हमार मोबाइलिया तू छुएव, आज के बाद से छुएव ना। हाँ, तो ई बताओ कि अनके बप्पा का मांग मोबाइलिया दे दे रहे। तब तोहार बप्पा खरीद के दे दीन ना। देखो, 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 कैची घर जबान चलाते। मने भिखारी सार छुच्छे पठई दिए रहा, सुतार बेड तक नाहीं दिहिस है, कौनो ना मुआयन ना दहेज। और इनका जबान देखो, ऐसन लगत है कि कुल पूरा उहे उठा के लाए हमरे घर में पाट देही, जौनी मेर हुकुम चलावत। तब का करब, बिहावा कइले रहा। मने हम कइले रहन, हम कइले रहन, देखो, देखो, हमको लागत है। तमीज ना है, बोले का रे? का होई गए? का होई गए? हाँ। मने वही गए रहे तोरे घरा भीख मांगे कि हमार बेटउआ करिया भूज है ना और कुछ है, दे दो अपन बिटियावा। कहूँ तो बरा ना जा रहा, तू से नहीं तो हमार भैवा है। तार भैवा है? हाँ। तब का करे आ रहे हमरे घरा, हमरे मुड़ो थोप गए इतना भारी बोझ, वही भैवा पर कह दे चाही ना। 1 रुपया दे ना का, बकवास करे कह दो लंबा। ए, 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 भाई देखो, करकचा हमरे घर में ना आए हुए चाही, करकचा ना आए हुए चाही, नहीं तो हम ये लागे बगिया देव जइहें अपने नैहरे। तो तू एक तो करकच करत है। हम करकच करी था, हम करकच करी था, और मार, और मार, और मारे के चाही, वह दूनो जौन दतवा बढ़ा रहा ना, तूर दिए के चाही, इतना एतना मनबढ़ पतोह मिल गई, हम तो कचाई गएन। भाई, ऐसे लड़ी वड़ी तो हमहू झोरा झंडी उठा लेब, चला जाब मंदिरी वंदिरी तो है पे। ना जाए परी, ठीक है, ज्यादा ऊ करिया आज भाई तो मार के लेके जाब कहूँ दफनाए आई, जाने। अरे, ई बताओ कि मने दुई मुठा कोइछक चाउर दलिद्दरवा दिहे रहा और चार ठू ढकिया मौनी दइ के विदा कइ दे रहा, कहूँ दहेज जो है लइके आई होती, तब तो ई मूड़े बैठ जाती। देखाई तो नाहीं परत है कौनो, कौनो ना, ना यंग मिला है कालियवा, ऊ नाहीं देखाई परत है, ना बपवा महतरिया देखाई परत है, कौनो देखाई ऐसा नाहीं परत है। सुनो, सुनो, आज वन्हे वार्निंग दइ दो कि बिहान से समय से उठिहैं, समय से खाना पानी बनइहैं, और बढ़िया से पूरे घर के काम और खेती बारी कुल अब संभारें, नहीं तो भाई वन्हे हम रहा ना दियब। ऐसे कि मैं दहेज के मामला में बहुत हमार जीव टूरिन है, हमहू सोचे रहन एक्कै ठू बेटवा है तो दबा के दहेज लेब, ऐसन दलिद्दरे के यहाँ बियाह होइ गए कि नसीब फाट गए, कुछ नहीं दिहे दलिद्दरवा। हम कुछ बतावे ना, जब ओकरे सुनात ना हुई, कनों में खूंटा खोसा हुई, हम ना बतावे जाबे। जाओ तू बताओ। ना बताओ, ना बताओ, तोहरहू में बहुत कमी है। माने जब दुल्हा बैठ के खाए बैठे हो, रिसियाबे नहीं किहे, इतना बड़ा धनी है रहे, अगर रिसियाने होते तो कुछ ना कुछ तो लई दई गिरे होते। दोनों बाप बेटा हमें अकेला पाई मारत, रुका रहा, अपने भैया से बताए तुम दोनों जन के कारनामा। हेलो। हाँ बहिनी। भैया नमस्ते। नमस्ते। ई काहे रोवत है बहिनी? काहे रोई, तन दोनों मिला हमें मिलके मारिन ही। के मारिस ही? के मारिस ही? जवन दोनों मिला हमरे घर नगवे है, और के मारा है? अच्छा, बप्पा लगा तो नहीं फोन लगाए रहे? बप्पा के लगा हम नहीं लगाए रहे। अच्छा ना, सारन के हम एक सबक सिखाए पई, रुक जा। हम आई तई लगवे बहिनी, टेंशन त न ले, रो वो ना, खाना वाना खाए कि नाहीं? हाँ भाई, नहीं खाए नहीं। हाँ तो जा खाना खाओ, टेंशन न ले, हम ही लगे आई थे। नहीं जलू, तू नहीं बजोले, हम खाना नहीं खावे। हम आई थे लागे। हाँ ठीक है, आवो। बप्पा, ए बप्पा, आओ बाहरवा आओ, तुम्हारी कोनो खोज खबर ना आए रही गए। क्या तो काय खोज खबर रे? बहिनी लगा फोन लगाए रहे हो कहियो? बहिनी के लगा? हाँ। हाँ, लगाए रहन। तब बतुआने रहे हो? अरे अब वसे नाई बात भई रहा, लेकिन ओकरे बुढ़वा से बात भई रहा, कहत रहा सब ठीक है, सब चंगा मंगा है। का बात होई गए? आज हमें लगा बहिनी फोन लगाए रही, रोवत रही, सारे बपवे पुतवे मारिन ही। मारिन ही? और का? तो बात है, तू नहीं माने रहे हो। अब अरे। कह रहे वही लागे जाओ। मने उनका इतना हिम्मत होई गया, हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए देहन। आज हम ऊ भैया बर्दाश्त नहीं करब बप्पा। दोनों जने यही लागे चला जाओ। पता नहीं का तोरे देख के बियाह कई दे रहे सारे कंजूस के यहाँ। निकाल, साइकिल निकाल, चली ही लागे, चली तो। हाँ, चलो ही लागे चलो। तो का सारे जब तक सबक सिखाइबो ना, तब तक ना कुछ। आओ, चलो। हाँ, चलो, निकालो, निकालो साइकिल, तू जाओ, घर में जाओ। हाँ। चलो, चलो, देखी थे काहे मारिन। हाँ। उनके हिम्मत कैसे भवा? हाँ, रोको, रोको, रोको। वो बैठा है बुढ़ऊ, हाँ, वो रोको, देखा हुआ है। रोको। चलो तो। ऐसा है, बहुत ज्यादा तड़के भड़के ना, हमें बात करे दो। काहे ना भड़की? मने सार हमरे बहन कैसे मार दी हो? ओहो, अब भाई कुत्ता सुना करो, दूसरे के मुहारा पाओ, समझो बात का। ए समधी जी। बे कौन है बे? बापो पूत साथवे में। जय राम, जय राम समधी जी। अरे जय राम का तेल ले, पहले ई बताओ, तू हमरे बिटिया के हाथ कैसे लगाए हो दोनों जने? काहे मारे हो भैया? हाथ लगायो? हाँ। मने हम दूर दूर से कोस दूरे रखी थन वका, और तू कहा थे हाथ लगायो? नहीं, तो वैसे रोवत रही नहीं। झूठ बोलत रही, झूठ बोलत रही। का कहा रही, का कहा रही बताओ, सही सही बताओ, का का कही से तोहरन से? सही का, जौन कही उ सही है, कही से हमें मारिन ही बापो पूतो मिलके। तो भैया काहे मारे हो? बापो पूतो मारिन है? हाँ। ऐसा है कि अब्बे देखबे करबो समनवे, बलाओ, बलाओ, ए मजनुआ, हाँ, निकरो रे, दूनो पलवरवा, निकरो, निकरो, जल्दी से देखाओ कि केतना टूट फूट गया इनके बिटियावा के, जौन वहाँ से आए हैं लाठी चलावे बापो पूतो, हाँ। जल्दी से निकरो। हाँ, हाँ, बलाओ, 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 सामने दूध के दूध, पानी के पानी हो। भैया, आई गयो? हाँ, हाँ, यह तोहार बिटिया हुआ, तोहार बिटिया सामने खड़ी, पूरा देह एकर चेक करो कि केतना लाठी, केतना डंडा, केतना साट इनके परा है। पूछो यही समन में। हम का चेक करी हो, मने मारी गई तब तो कैसे की मारी गई, चेक का करी? के मारा है? हमसे बतुआओ, के मारा है? कई मारे हंसता है। हम मारे हैं? काहे मारे हमरे बिटिया के? कहत रहा? खत्ती मारत है, दहेज खत्ती। दहेज खत्ती मारत है? हाँ। अरे लदुआई देब, लदुआई देब, लदुआई ना, कुल कह देबो, ठीक है? तोहार बिटिया एक घर का एक काम ना करत ही, मोबाइल ले पिन पिन का जिनका देखा करत ही। काम ना करे, कुतई नहीं मुतत रही मुँह पर, कहो शादी होई गई तो। ए, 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 अरे जबनिया संभार के निकारो, मने 16 बीघा हमरे खियत है, 10 जने गाहक रहे हमरे बेटवा के। 15 जने ही चौराहा पर ऊ हेरा रहे रिश्ता, जाने? रिश्ता नाहीं, घंटा हेरा। ए, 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 जबान संभार के बोलो, जबान संभार के बोलो। और सबसे पहले इज्जत आबरू का अगर ख्याल हुआ तो स्लो बोलो, स्लो बोलो और आराम से मामला निपटाओ। मने बिटिया वाला होइ का हमरे दुहरिया पर तू कड़कड़ाए? अरे एक ठो अबे साड़ी ना लेके दिने, देख लो, जौन दिहे रहा वही पहिरे हैं। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है, ऐसा है बाऊ कि मारो पीटो ना, बियाह शादी कइ दिहन तो सही से रहो। तो मारो पीटत के है? लगा लगा तोहरन के लगे चुंगली दागे, तोहरे आवे हाँ, दुआरी पे हम कोड़ लाचो। करत है कि अच्छा, अच्छा, ते ईमानदारी से बताओ, ईमानदारी बताओ कि हम तोका एको लाठी डंडा मारे हन? हाँ, जौन लाठी डंडा पावत हो, जौन से मारत हो तू। हाँ, अब बताओ, अब बताओ। देखो, देखो, मुँह मुँह भाई, ई एके लागत है खानदान झूठा है। झूठा तो है ये है। खानदान पे काहे जाता हो? अरे खानदान वाला बतिया है मर्दवा, मने कब्बो जिंदगी में के ऊपर हम हाथ ना उठाए। आज भाई थप्पड़ा छपा है, देख लो। अच्छा है बहिनी, सुनो, जौने घर में चार बर्तन रहत है, टकरात है, दुई गम में तुहीं खाए के रहो, कहिया बुढ़वा टपक जाई तो कुल तोहरे हुए। जाओ, जाओ, अब झगड़ा ना करो। पढ़ाई लो। सिखाए पढ़ाई नहीं, चेतावनी दे के जाइत है। अगर अबकी बार हमरे बहिने क हाथ लाग ना, तो बापा पूजो कराइब जियल, जाने रहे। देखा तो जबरदस्ती, देखा तो, देखा तो। अतना उहो तो लइके जाओ, घरा बैठाए रहा, 2 महीना में हग मूत मरबो, खवा पिया। देखे। अरे सारे बहिन तो होई नहीं, तो जनते बहिन के दर्द है। अत्ता बड़ा हमही खवाए पिया करे हन, कोई दूसर ना आवा रहा करे। तो तोहरे यहाँ दूर चढ़ के लड़े? बहिन है ये लड़ाई ना, तो नहीं आया है, लेकिन अब ये है कि मारो पीटो ना, परिवार की तरह रहो। तो क्या मारत पीटत है? सुना, सुना, 172 लगाई तो मारत पीटत ही। सुना, सुना, हम बताइत है, कैसे राखे के, कैसे रखावे के, उ हमरन के जिम्मेदारी है। तू नाई जिंदगिया कटबो, तो हमरे अपने हिसाब से वका राखब ना भाई। को रहे ना जाए। हाँ। आओ, चलो बप्पा भाई। हैं। अच्छा है बहिनी, जाओ रहो, अब की कुछ होई तब ये लोगन के यहाँ हम बताई। ठीक है। जाओ, जाओ, जाओ। सही से रहो। भगवानो माफ करते बहिनी, जाओ सारन के माफ कइ दिया जाता है। चलो, चलो, चलो। हाँ, हाँ, और मार, और मार, और मार, इतना मार कि पूरा पिठिया लाल कइ दे। बहुत ज्यादा कर जबान बढ़ा रहा। मने बपवा महतरिया से कस चुगली कइ के दागत ही कि हमें मारत पीटत है, तो अब सहिए सहा का मार, मार, और मार। आज न दबाई तो मरी जइहे। मार, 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 का पीछे चिन्ह के मार, दबाओ, दबाओ। चुंगली दागत ही, चुंगली दागत ही, चुंगली। खत्म। अरे दादा रे। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। हे बप्पा, बप्पा रे। का भा रे, का भा? हे बप्पा, ई तो का जानी का भय का, बोलते नहीं कुछ बप्पा। हे बप्पा, का भय का? अरे सरऊ मरी गई। मरी गई? हाँ। अरे बाप, अब का होई बप्पा, ओकर भयवा का कहि के गए सार कि पुलिस थाना कराई देब, अब का होई बप्पा? अरे सारे, ई ते काव कर डारे, कितना बड़ा अनर्थ कर डारे रे बाप। अब का होई बपई? अब का करी बप्पा, बताओ कुछु। अब ऐसन है कि एकरे लहास के करो इंतजाम, कहूँ लगाओ ठिकाने पे, और एकर बप्पा और भयवा या महतरिया पूछें तो कह दो भाग गई केहू के लइके। अब इहे करे के परी बप्पा, का करी बताओ, हम कौने जगह ठिकाने लगाओ? ऐसन है कि अब दिन है अबहीं, अबहीं इसे परा रहे दो। हाँ। राती में एका कौनो न कौनो हिसाब से वहीं बाहर वाले जंगल में बहाए के तब चले आवा जाए। ठीक है, दिक्कत ना है बप्पा। अब का होई, कहूँ गौवा वाले क्यों कुछ ना जान जाए। क्यों नहीं जान पाई, क्यों नहीं जान पाई? पल्ला बंद कर दो, ताला मार दो और दिन भर के लिए चलो निकल चला जा, कहूँ घर छोड़ दिया जाए। चलो बप्पा, ताला मार दो। ताला मार दो, ताला मार दो। बेटे। हाँ, उतरो, उतरो, आओ, आओ, चलो बहिनी से भेटाए ली, 3 महीना होइ गए ना भेटाने हन, और ना तो ये बेड़िए में फोन करे दीन ही, आओ। हे बप्पा, वह देखो, वह आवत है बप्पा पुतो दोनों। सारे इन्हें कहाँ फांस पड़े दादा। अब का होई बप्पा? सुनो, सुनो, सुनो। का? ऐसन है कि मुँह अपान एकदम सही रखे, उन्हन का एहसास ना हो पावे कि हाँ भाई, कौनो कारनामा हमरे किया गया है। ठीक है बप्पा, हाँ, हाँ, लेकिन जान गई है कौनो ना कौनो तो बहुत बुराई हुई जाई। परेशान ना हो, ओकर तुअड़ हम रखे हैं, तू चुपाई मार के बैठो। ठीक है, ठीक। आओ, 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 समधी, आओ, आओ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, हाँ, नमस्कार। बैठो, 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 बैठो। जा, मजनू, जाके पानी दाना लेके आओ, समधी कत्ती। हाँ, और ठीक है, का हाल चाल है? और कुल बहुत बढ़िया, पान चाही। अच्छा, नाहीं, नाहीं, ऐसे खुशी परिवार रहे और का चाही? नहीं, नहीं, अब हंसिया खुशी से रहत है, जब से हमार एक ठो बला टला। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तब अच्छा है। खाली हम आए रहेन कि बहिनी से तनिक मुलाकात कइ ली, ऐसे जात रहेन बजारे। अब पानी धानी न मंगाओ, रहइ दियो। बहिनी के बलाइ दियो, खाली देख ली बस जाई। ए मजनू, रहइ दे पनिया, पी के आए हैं, पी के आए हैं, कोनो बहुत ज्यादा जरूरी ना है। बाबा, ऐसा है कि जौन उ हमार बला रहा, तुहें बताए नहीं, यक्के बला रहा, तो उ बला रहा तोहार बिटिया। हाँ? हाँ। हमार बिटिया बला रहा? हाँ। हाँ, तब और का, अब खुल के नाय बताए पाइन बप्पा। हाँ। अब अगर सुना चाहत हो तो हम खुल के बताए दी तोहरा दुनो जन का। का भाई? जौन रही तहार बिटिया, उ कौनो के साथे कि पता नाय कहाँ भाग गए। हाँ, भाग गए? हाँ। अरे, ऐसे कैसे भाग गए हो? ऐसे कैसे भाग गए? मने 20 साल हमरे घरे रही, तब केहू के साथे नाय भागी। आज तोहरे आरोप लगावत हो कि भाग गए। भाग नाय गई। हमार बहिन नाय, बप्पा ने कोनो साजिश रचत है। चुप, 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 आराम से बोलो हमरे घर। देखो भाई, हमार इज्जत आबरू पगड़ी का सवाल है, चिल्लायो ना। टोला टाटी गाँव के भाई हम जनाए नाय हन कि हमार पतोहिया भाग गई, भला इज्जत हमार केतना दाव पे लाग जाई। नहीं, नहीं, सही है, सही है, न जनाए रहो, अब जनिहैं, अब जनिहैं टोला टाटी। का जनिहैं, हमें ई बताओ, वका बताओ ना चाही, 2 महीना हो गया, अब लिख बताओ तो ना। ना बप्पा, हमरे सारे कोनो का नात की नहीं बप्पा, फोन लगाओ, 100 नंबर बुलाओ, सारे के लगाओ। निकाल, निकाल, मोबाइल निकाल। लगाओ, चाहे 200 नंबर लगाओ, का चिल्लात हो? चुपाई मार के घरे चला जाओ। मोबाइल निकाल। मोबाइल निकाल, अब्बे लदुआई थे तोहरे। ज्यादा बात ना बढ़ाओ, ना तोहरे ही फंसबो, बकवास ना करो हमरे। वो तो के फंसी पता ही चली। तोहरा इज्जत जाई, तोहरा समधी जाने। हेलो। हाँ साहेब, साहेब हमार नाम मुरारी लाल है। हाँ, अपने बिटिया के हम बियाह करे रहन बरसाती खिया। हे साहेब, अरे ये लोग कुछ कइ दिहिन ही, या तो वका मार डारिन ही, या कहूँ लइगा हैं गड़हा गुड़हा में बोर लाया है। साहेब जल्दी आओ बरसाती खिया, हम ही बैठा हन। हाँ, जल्दी से पहुँचो तो, कहत है हमार बिटिया भाग गई, अकलंक लगावत हैं। आओ, आओ। हम जानत हैं बप्पा, सारे हमरे बहिनिया के छोड़ी आए ना आए सारे। हे बप्पा, अब का होई, घुमाए दी 100 नंबर, अब तो गए। अच्छा है, बैठा। टेंशन ना ले, टेंशन ना ले, बहू का तोड़ है, परेशान ना हो। पुलिस आवत है, बतावत है। बहुत अच्छा किहो। अपने नाम अपने बोरत हो, उ जहाँ जाए के रहा गए, यह बात ही खत्म कर दे तो का करे बकवास। ऐसा है, अब साहेब अइहैं, और दुई लाठी मरिहैं तब पता चली कि कहाँ गए। बही मुँह से उगुलबाओ। ऐसा है, ऐसा है कि साहब कहूँ भगवान नाय हुआ, साहब भगवान नाय हुआ कि मैं देख लिए हैं, अंतर्यामी नाय है कि कहाँ ही बिटिया। अरे बुढ़ऊ बहुत बर्दाश्त के, तोहर के बहुत बर्दाश्त के, जगह ही थाने मार डारा। हाँ, आवे दो, आवे दो, उनके लठिया चेताई, आवे दो। आओ, आओ साहेब, आओ। के फोन लगावा रहा? हाँ, हम लगाए रहन साहेब, हम हमार बिटिया के बियाह करे रहन इनके साथे। अच्छा। कहत है हमार बिटिया भाग गई दूसरे के लइके। अच्छा। यही लोग, यही लोग कुछ करे नहीं। सही रहा, वो है हमरे बतावा के। सही बात हो एकदम। हाँ, एकदम सही कही था साहब। अब चार डंडा मारी तब बताइए। मारे का मन बात है, जौन रहा जौन बताए, जिन मारा, मारा साहेब, तब्बे कबूली है। नहीं साहब, नहीं साहब। अरे, ए साहब, ए साहब, ए, रुको, रुको, रुको। हमरे बेटवा के मारो ना साहब, हम साफ साफ बताइत हन। बुढ़वा के मारो साहब, बुढ़वा के। सुनो साहब, हम बताइत हन। इनके बिटिया रही बदचलन, तीन चार लवंडन रही गाँव में फंसी रही और बतुआर रही, तो भाई रंगे हाथे हमरे पकड़े भी तो ओका बक्सब। और हम अब पूरा ईमानदारी से बात बताइत है साहब कि इनके बिटिया के हल्का सा ऐसे जैसे चेचा दबावा गए तैसे मरि गई।